हेलो, हेलो, हाँ, हाँ, दुबे के गन्नवा पिछोरवा, दुबे के घर पिछोरवा, गन्नवा मा। वो देखी तब भाग है। अच्छा, हाँ, हाँ, ठीक, ना तो हम जाइत है अब। अरे, वो नहीं, दुबे के घर के पिछोरवा तो गन्ना जौन है। हाँ, हाँ, फलाने के भाई हुए। ठीक है, ठीक है, तो जाइत है तो अब हम बताइत है उनके भाई से कहित है। अरे यार, अब घर के ही बहिन बिटिया जात है, तबे वैसे। हाँ, हाँ, ठीक है, तब और का। जाइत है उनके भैया सब मिली तो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। के भैया का जब घुआई दिया, बहुत होइगा। कहो भैया। हाँ बाबू। अरे अपने भैया को समझाए नहीं पाओ तो दुबे के घरा के पिछोरवा गन्ना में मलकिन हमरे सिवाने गई ना, वहाँ बैठा हुआ बतवात रहा, देखी सीधा भाग है। अच्छा। हाँ। मने होश हवास से कुछ बात करत होश हवास से मलकिन हमरे कहे लगी हमसे, तो हमके ठीक है, आज उनके भाई के खबर ली था। हाँ, हाँ। ये मेरे तो नाहीं है वो। अच्छा बैठो आप। यही में ना है, वैसे हमरे मलकिन कहते झूठ बोलत ही मैं, आज तक यो ना है कहीं। तो बहुत मलकिन पा वो करत हो। समझाए नहीं पावत हो कि भाई बस पूछे तो कहाँ जाते तो ऐसा तो वो नहीं है हमारे भाई। बहुत लोग कह चुके। हाय भैया हो। ना, ना, हमरे सब तो कबो देखो ही नहीं किया ना। एक लोग के हो तो एक लोग मलकिन के हो तो मलकिन, बहुत लोग कह चुके हमसे। तो हम आज जब हमरे नहीं बर्दाश्त भा तब आए ने आज। हाँ। तो का तनी समझाई लो, नहीं तो कहियो दहिया कसरी हो जाई उनके। अच्छा। हाँ, जहिया पर गए ना। देखो, औकात से बात की हो। औकात से बात नहीं कही थे, उन्हें समझाए ली हो, नहीं तो कहियो उन्हें, जहिया ही मारम ना। हाँ, ऐसन नाहीं है वो हमार भयवा, समझ्यो? देख लियो तू, देख लियो, ऐसे ना है, कई लोग कहीं नहीं, एक के हम गेल होए तो बात अलग रहा। तो ऐसी चाहे जैसे पुछाई लियो। अभी जा देखो, ये गन्ने गन्ना छुछुआत हैं, बतुआत हैं कि का करत है, भगवान जाने। लेकिन वह जब देखत है, जहाँ मेहरारू रहती, वही वही ज्यादा जात है। अच्छा, ठीक है, तो आवई दो, तो आका हम समझाई देते हैं, पूछी थे वासे। तो वैसे पूछो ना कि कहाँ जाती भैया, वहाँ लेडीज जाती, वहाँ न जा। तो अपने मेहररू को समझाई दी हो। तो मेहररुआ तो अब बाहरे ना निकले, तोरे भैया के कारण वो बाहरे ना जाए, सिवाने ना जाए। तो जाबे करी। तब? ठीक है, ठीक है। झगड़ा ना करो। तबे भैया आई, देखो लड़का है सज्ञान, पता नहीं किस का हुआ, पहले देख लो, पूछ जाओ, लो। वैसे पूछ के समझे भैया, ओका समझाओ, आपके भाई हुए, समझाओ कि भैया हो, कहाँ जाते हो, का करते हो, कब पूछे हो उसे, दिना भर दोपहरिया भर कहाँ रहते, कुछ देखे, दे पसीना चक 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 होत है। है तो अपने भाई को बुलवाए लो, ओका बुलवा के पूछ लियो कि हमार मलकिन झूठ बोलत है कि उधार का हुए? भाई, हमार मने चोर छिनार है हो। बुलवाए के पूछ लियो उसे ना। का बुलवाए पूछ ली? अब एक आज हुए देखे ना, नहरिया पे यहाँ खड़ा रहा। हाँ। हाँ। तो तू अपने मेहररू के पिछवा तू जात हो? मेहररुआ के पिछवा, मेहररुआ एक हमसे कहा थी तब हम ना जान पाई, तो का बुलवाओ? ठीक है भैया, ते बुलवाओ तो। ठीक है, रुका, देखिए फोनवा लगाई कैसी है। हेलो। हाँ भैया। कहाँ हो भैया? बस यार, ये रहन लगा करिया। तो आ जाओ तो, भैया तो गुस्सा जल्दी आवे। भैया गुस्सा है, कोनो बात। जल्दी आओ तो। हाँ, हाँ। हाँ, ठीक। हाँ। आवत। का हो रही? अरे मने ये कवन कवन शिकायत लेके आवत है, मने ये कुल करत हो? का बाबू, जय राम। का कहा तू? कब? ई बताओ भैया, जानो तो हरियर मेहरारू लड़के जाती, तो तू 12-12 बजे दिना में गन्नों में का करत हो? दुबे के गन्नों पिछोरवा? हाँ। वो हम बाबू कुछ झाड़े फिरे गए ना। झाड़े फिरे जाते तो तुम्हें नहीं पता है कि उसी मेहरारू आवत ही, फलाने घर के आवत ही, धमाके घर के आवत ही, तुम्हें नहीं पता होई चाहिए। तो का करी भैया? तू आज के रहा कि ना? आज मलकिन हमरे तुम्हें देखी नहीं कि ना? कब? दोपहरवा। दोपहरवा, दोपहरवा गयन ना। हाँ। तब हमरे मलकिन झूठ बोलत ही, भैया तार कोनो चीज कायले नहीं मारत है। नहीं तो हमार बतिया सुनो बाबू भैया, हम गयन ना, घाम लागे जान तो गर्मी के महीना है, हाँ। तो बाबू हमार थोड़े पेट खराब रहा, तो वहरे गयन झाड़े झटकी फिरे, तो मलकिन तोरे हमहू देखे ना भौजी कहीं हाँ, देखे ना तो वो का करी, कुछ हम उन्हें कुछ नहीं कहन है। अरे तो एक दिन पेट खराब रहते, तू रोज के रोज ऐसे रहते है, जब देखो तब कहूँ हुआ का करी, इन्हें लाने हुए नहीं तुहें, तुहें तो जौन मेर फेंकतन की जैसे गेंद गिरते वैसे। अरे सबके भाई होते हैं रे, कुछ युवक डाल भाई का हो? ऐसे आजादी दिया रहा तो एक दिन देख लो कोई घर में कूदी ना तो बाल जइहें, बाल जइहें। बाल जइहें, यही ऐसन नाई है चोर छिनरा। तो देख ले, ये ठौरे कहा थे भाई, तू कायलवे नहीं मानते। तो कैसे मानी कायल? हम झाड़े फिरे गए ना बाबू, हम झाड़े फिरे झाड़े झटकी। अरे तो झाड़े फिरे जहाँ जाना तो कि चार ठो मेहरारू जाती, हुआँ जा जरूरी है, इतना सिवान परा है, हुआँ नहीं जा सकत हो? तब जुअर लाग रहा, कहीं तो पेचिस पकड़े, घाम लाग गया है, तब चला गया। कई दिन तो जुअर लाग रहा था कि रोजे जुअर लाग रहा था? अरे, तब तबीयत खराब रहा भैया, तब अब चला गए, तब अरे तो भैया, हमरे मलकिन तो मलकिन भैया, दुइ चार लोग और कहते हैं, तब केकर मानी, केकर ना मानी? हाँ भैया, मेहरारू बड़े पक्का हो। अब ना जाबे और कौन के दूबे गन्ना कर ना जाबे झाड़े फिरे भैया, दूसरे बार चला। अरे एक दिन भैया दूबे हमसे बतावत रहे। अब ना जाबे, ना कि भैया, ई फलनवा के भैया आवे थे, ई हमरे गन्नवा में 12 बजे तक बतुआत है, पता नहीं का बतुआत है, का करत है। और आज तारीख से जो कहूँ गयो दुबवा के गन्ना मा, बताए दीत है, तो अब ठीक नाई है। मैं तो झाड़े झटकी फिरे ना जाई हुआ, झाड़े तो वो है कौनो दुबो। हमरे मलकिन के रे बहुत दिन देखे ना, उनके फोन आवत है। फोन कर। अब जब हम उठाई थे ना, हाँ। तब वो काट देते। कहो भैया, फोन करत हो? कहाँ फोन करी थे? हम फोन करी थे कि इनका मलकिन फोन करत हैं? एक दिन हम लगाए ना, बस खाली और कहाँ बार बार कहाँ करी थे? दुई तीन बाजी लगाए हो, उठाई थे, तैसे काट दिए थे। अरे यस ना करो बच्चा। वो रॉन्ग नंबर लग जाता है, रॉन्ग नंबर लग जाता है। हमरे घर रॉन्ग, ये बताओ, रॉन्ग नंबर हम बहुत सुने हैं यहाँ से। हाँ। रॉन्ग नंबर, ये 50 नंबर के होते हैं, 100 नंबर के, रॉन्ग नंबर क्या का कहा? गलती से लाग गा होई, हम जान के लगाई थे। अरे तो रॉन्ग नंबर एक बाजी, दुई बाजी तो हमरे घर लागे चाहिए, कुल रॉन्ग नंबर बा। अच्छा, गलती से। हाँ। तो भैया हो, यस ना करो। देखो भैया। अगर जाबो दुबवा के गन्ना मा, तो मारी डारब वही छिना खेद के। तो मैं झाड़े पेशाब वही उतरत है, दुबवा के गन्नवे में उतरत है। झाड़े पेशाब करे। देखो भैया, आपस के बात हो तो आज हम भाई ने बताए दी थे, अगर दोबारा भैया पइबे तो बगैर मारे छोड़ब ना, हम तो जाई थे, समझाए दियो, दोबारा मिलियो तो बगैर मारे छोड़ब ना। तो मने तू झाड़े झटकी फिर रोक लेबो हम। अरे झाड़े झटकी ना, अगर दोबारा आज तो हम आए, काल कोई दूसरा आई तो रहाई दियो, वहाँ लंग न जाओ, जब उनका परेशानी है तो वहाँ लंग न जाओ, अपन यहाँ लंग चला जाओ। आपस समझाए दियो, फिर दोबारा आए तो भैया मारे बगैर छोड़ब। वहाँ लंग न जाओ तब इनके घर जाबे, कहाँ जाबे हम? झाड़े झटकी फिर कोई ना जाए। ए, ना जाओ, रहाई दियो। ना जाओ, ना जाओ भैया, ना। तीनों का धुआई दियो, जो लबर लबर करत थी ना, अरे वही दुबवे गन्ना है, दुबवे गन्ना है, इन्हें जाए के यहाँ और कोई दूसरे गन्ना ना मिलत है, ये अपने खेत में ना जा सकती, आज इन्हें तो अगुवाए बगैर छोड़ब ना। हेलो, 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 हाँ, का बार बार फोनवा लगावा करतो हमरे पहिया? तू कही त कि ना लगावा करो हमरे पहिया, तू इतना बार हमें लगावा, हमार मालिक उठाए लेते कबो कबो फोनवा। देखो भैया, तू ना अब वही दुबो गन्नो में हो, और वही गन्नो करिया ना आवा करो। कही त गन्नो करिया तू दुबो ना आवा करो, हमार मालिक जान गया है ना। हाँ, हमरे फोन ना कहियो, हमार मालिक उठाए लेते हैं कबो कबो फोनवा। अब जान गए हैं, जानत हो, अपना तो गंधावे करबो, हमहू गंधाई देबो दादा तू। ए दादा, अब हमरे फोनवा ना किहो तू, जानत हो। छोटकी। ए, हमार मालिक आइ गए, रखो, रखो, हमार मालिक आइ गया। ए, रखो, रखो, मालिक आइ गए। कैसे बतवा थे रे? कोई कैसे बतवा? कोई से नहीं बतवाई तू थे। बस कब कही थे कि ना बतवाता भाई, इधर एक भाई से कह क्या नहीं? कोई से नहीं बतवाई तो। और तू का समझा दी थे, अगर दोबारा, अगर वो कैसे देखे न ओकर नंबर फोन आवा, तो जुड़ते ले जा भगा आई भाई। बहुत होइगा तहार नाटक। अब हम कही तो हम ना बतवाई तो उहे बार बार ई के का नंबर, अब ई के का नंबर है? वही तो फोन करी थी, कहूँ हम किया ने फोन के लगा। वो तो लगा फोन करता है। तब और या का हमें टाली लागत है। तब वो नहीं हुआ, हम नहीं तो कैसे पता नंबर है? तू ही बतवात हुई, हम नहीं बतवाई तो से। ये बताओ तो दुबो गन्नम का करे गई है? हम गन्नम का करे गए ना? हाँ। हम जाए थे तब झूठे हुआ मोबाइल लगाए बैठा रही, कही, "हेलो, हेलो।" हम देखी तो कही, "आओ, हेलो, हेलो" बताओ, तैका वही दुबो गन्ना है, अपने खेते में नहीं जा सकत है। अपने खेत में हम दुबो गन्नम का करी? उधर सबे जाते तो हमहू चली जाई थे उधर ही, का करी? तो दोबारा अब वही गन्नम ना जाए, अपने खेते में जा। नहीं, अगर तू दोबारा देख लेन ओकरे साथे, वो कमीनवा के, तो जूते ले जा, फेंका नहीं है, छोड़े, दोबारा लाइव ना जिंदगी में यहाँ। ये मेरा हरामीपना करे को तो ना आयो। हम का करी तब? अभी देखी ते भाई बतवाते कहते कि वो फोन करत है। वही फोनवा की हम नहीं किहन वन्ना पे लगा। वही किस रहा है? तब और का? बार बार वही करत है। बार बार वही करत है, उनके तो अब का बताई, अब पर गए गाँव घर के, नहीं तो उनके तो हम किचकिल निकाल दी। अब दोबारा परे फंदम, बगैर मारे छोड़ब ना, मारब जूते ही उठ ना पहिए तेरिए पर। Okay, okay. कहाँ ही हो? अरे यार, तोहरे मालिक आए रहा वरहना लेके। हाँ, कहा रे, हम कहा रे कि हमरे भैया से कहिन, कहे लगे कि वहर न जावा करो गन्ना कर दुबे के, तो हमहू बताए उनका, बेवकूफ बनाए दिहन। हमहू कहेन कि का करी, हमार पेट पिरात रहा, घाम लाग रहा, पेचिस पकड़े रहा। अरे जा, आई काहे ना हो, तू बुलाओ, हम ना आई यार। हैं? कहिया? कौन हो? ना आए तब 2 बीघा गन्ना कौन ना आए? ना आए 2 बीघा गन्ना कौन ना आए? ना आए भाई, देखो तोरे मालिक वालिक का शक होइगा है और 2 बीघा गन्ना कौन ना आए? वहरी नहीं। क्या कहे? तिवारी हैं जो उनके वाली। तिवारी गन्ना कोरी। हाँ, ठीक। आई तो बहरिया पे यहाँ आई थे, नहरिया कोरिया बहरिया। हाँ यार, बहुत देहिया पूरा पिरा। हाँ, ठीक है। नहीं, मालिक तोहरे आए, बहुत गरम हुई गए। तब भैया हमारे, हम कुछ नहीं बोले, हम कहन कि नहीं, हमरो पेचिस पकड़ा, पेट पिरा, जा रहे हैं। और तू का करे, वो करे लागत हो, मोबाइल सोबाइल पर का करे, नंबर बतुआए हमसे, ओकरे बाद डिलीट कर दिन करो। मालिक तोहरे कहाँ जान पाई हैं? जब नंबरो न रहे तो तोहर मालिक काव कैले हैं? हाँ, ठीक। आई थे तुम 2 बीघा गन्ना को नहीं, तिवारी के गन्ना को रही। हाँ, ठीक है, और का। अरे यार, तू ही तो करेजा हमार, हम मने दुनिया छोड़ दिया, तू का छोड़बे? नहीं, हाँ, आओ तो, आओ तो बाहर में मिली थे। हाँ, आई थे, आई तो।